तोहार एतकी आवे ओक मन ना कहत बा का? चला, उ तो बड़ा मन उन कहत बा का हो? हाँ? जानत है ना, तोहार यहाँ 2 साल होइ गया था, तोहार आवे ओक मन नाई कहत बा। जानत है ना, तोहार बिना के नीक नाई लागत। हाँ? अरे राम रे राम, एकदम जवानी उबाल मारत बा तोहार बुढ़ाई दे, समझत नाई बा। अच्छा, ओरे से पप्पी दे दे, चुम्मा दे दे, तो राखी दे, तब बतावत है। अरे राम रे राम, ई तो एकदम I love you. बलबलान बाबू। जैसे लाग हमने से। अरे ये तो हम पतोहिया बाटे, ई जब बतियाइले तैसे आइके बीच में टांग लड़ावत। अच्छा तू रखा, हम तोसी बाद में बतियाई। I love you. अरे राम रे राम, एकदम छिनार है, छिनार। जवानी में तू का करत रहो, बुढ़ाई दा एकदम नरक मचाए देहो, नरक। ये कुल बिटिया चलो, बेटवा का असर चल, अच्छा, ठीक बा हो, बाद में बतियाई थे। ई आई के हरामजादी हरदम टांग में टांग लड़ाए रहा। चुम्मा लेत हैं, चुम्मा चाटी करे हैं। ये मन का धोकरा था, चाबी दे। ये ऐसे सहुरो सिखाए हो बिटिया के। खिनाई जात का? जब अपने भतारे से बतियाई, कौनो लोग बिटिहनी से कमाई का हम? अरे, कौनो लिमिट हो तो बतियावे भी देख, हमहू सबे बतियाई दे, ऐसे नाय बा कि एकदम आरा फार न बिटिया देखाए, न पतोह देखाए, जौने मन आवे भक्क से बोले, चुम्मा चाटी समन में करत हो। कम बोल, का कहूँ, कम बोल। कम बोल, कम बोलते है, ऐसे हम आए हैं, हाँ, समूही बियाह वाले आए हैं, जानू अम्मा हो। हम अपने बिटिया के समोही वाले बियाह ना कराइब। का कहू है, समोही बियाह ना कराइबू? नहीं। अरे, तोहे का पता, उहे ना कहा बा, देहाती भुच न जाना कुछ। अकल उकल तो बा ना। तो बताओ, हमरे अकल ना हो तो बता, तोहरे अकल होई। अम्मा, अम्मा, दुई थान गहना मिले, 1 लाख रुपया मिले, हाँ। बेड मसहरी मिले, हाँ। जानू ना, इतना कुल सामानो मिलत बा। अरे, तो हम सुने रहे अपन 5 लाख रुपया मिलत है। हाँ, तो उहे चल के बतियाइल हूँ। ऐसे अगर कैले वो ठीके रही, उहे मान ला ऐसे होई जाई टेम्परवारी, घरे लिया रूम धूम से कई उठी बियाह। अच्छा, ये पहले बता, तो लड़कवा देखे है? अरे, इतने निक के बाटिन, कौनो से बियाह करवाई उठे, इतना छुटुआ साँड़ कुल घूमत है। देखो, आ रहरिया में गई बा लैट्रिन करे। अरे, अब करे? का भाई? सुबेरे से कहाँ निकली है ते? सुबेरे से कहीं गना रहा, दुकाने पे गना रहे, वहीं हमार सहेलिया रोक ले, बैठ गए, कुछ टाइम लूडो खेले लागे। तोर घूमे वाला आदत ना छूटी। अब का भा? 9 दिन, 10 दिन तो बेराई नहीं सकत हऊ। 9 दिन, 10 दिन का बेराई, का हऊ 9-10 दिन जोन बेराई? नवरात्र चलत बा। अरे नवरातन कैसी तैसी, हम ना अगर मानी। कौनो कोखिया कुछ कह देही तो कोखिया मराई जाई। अरे ना कोखिया हमार मराई जाई, जे हमार कोखिया मारी हम ओकर उलट के मार लेबै। का बताई, ई बिटिया के समझाऊ बेकार बाटे, उल्टा मेरे कुल हमारे ऊपर जाई। का तोहरे ते माई कहा पुराने जमाने की बात लेथी रे, भूत प्रेत दुनियादारी है ई, ई कुल देख भरम ह लोग के, खाली एक है कीड़ी अंदर रेंगत है बस, ई कुछ ना हवे भूत प्रेत, ठीक है? वहाँ का बताई, तोहार बाबू ऐसे ही रहे, कहत कहत वही है, वो पगलाई के घूमत है निया सुहा तक। अब तू बाटू तो तोहू के समझाऊ बेकार ही बाटे। हाँ, चला रहे थे, हम कतौ न जब 9 दिन, बस। और इके हाथ से लेके आई है तै? दुकानी पर से लाए हैं, अपन चंपा दुकानिया पर से लेके कौनो थिमा दे खाई के। हे, देखा, हमार माई झूठे पता न का ई कुल सोचत बाटे। बतावा, अब उ जमाना गए, पहिले के जमाने में कुल होत रहा। ये गाड़ी साफ होई गई जवन हो कि हाथ धोई दे सारे के। अरे, कहाँ गऊ हो, अइबू कि नाय? हाँ? सरवा लेट होता, बतावा, हमार सड़ुआई में इंतजार करत है, यहीं जीजा आवत है, हैं? और सारे का चलब जवन हो कि आज रुक जाब चाहे जैसे। हाँ। हे हो। हाँ। गाड़ी ओड़ी पोंछ के खड़ा होई गया। अरे धोए है गड़िया, तोहे का लागत बाटे? ए दीह बाबा, ए भगवती माई, ए सातव बहिन, इन्हने बहुत ऐंठ के चलत है ना, इन्ने इतना ऐंठ के चलत है, भगवान करे इन्ने ना बरकत होई। इन्हीं घरे बास लू, देखा तोहे सोरहो सिंगार लिया दे दे है, या देखा मेहंदी है, क्रीम बाटे, नाखून पालिश बाटे, देखा या अल्पिनिया धई देत है, पाउडरवा बा माई, या देखा बिंदिया बा। फुलवा तो फुलाई जात है। तोहार चमेली फूल दिए है। अब ये रखा, हला, नेबुआ उबुआ कुल जुगाड़ करे है माई। इन्हने इतना परेशान हो जाए, इतना परेशान हो जाए कि कहा के नहीं देवी माई, भगवती माई, ए शीतला माई, ए देवी भगवती माई, 9 दिन में तोहार फिनाइब, ई लपसी पूरी कुल चढ़ाइब, और इन्हने के बरकत जिन दुहू, और बास ना होई पावे। और जितना कुल बास दू, हमरे घरे दुहू, शीतला माई, भगवती माई। और कुछ तो भुलान त, अरे हाँ, भुलान जाते, ये देखा, या कुलसिनिया और कजरा भुलाई जाते माई। ये शीतला माई, इन्हने चूल्ही आग ना बराए। एन्ने रोज लड़ाई मुंडा होई, एन्ने दुनू परइयन में मूड़ मूड़ फूट फूटाए। हे हो, देखत है चाची अपने दुआरे बैठे लागत अपन घर दुआर रखावत हइन। देखा पटीदार अटीदार रहे ना त ऐसे रहे चाची महतारी जाना। सही बात है। हाँ, तब का तबे का तुहे पटी अटीदारन तोड़ मोड़ जिन कर, सबके देख के तू जरत है दहियरू नाती, अखिया में का तहन निकलवाई ले। अच्छा, सही कहा था, तू ही मार बना हौ ने। वैसे भी चला जाए तो अच्छा भाई हमने ना गए, 9 दिन नवरातन चलत बाटे, रस्ते बिरस्ते कौनो कुछ कह देते तो होई जाए। गाड़ी पंचर होई, हरामखोर चला। हाँ, वैसे वही लाए बटबे करा, भले पंचर होई गई। तुहाई हम दे वही जात है, इन्ने दुनू परनिया हरदम मुंडा फूटे, कपार फूट जाए, आ इन्ने चूल्ही आग न बढ़े। देख देखा तब सज बज के न तैयार होई जाती। हे चाची। अरे बप्पा रे बप्पा, ये देखा भूत प्रेत के ऐसे कदी जाते। कावा, एस तू अथुआ होई के बाटू, हमरे मोहारे लाए के धाई दू, तोहरा रानी शरम ना। अरे हमरे, जहाँ देखा तहाँ छुछ मछारा उतारे रहा था। चल पहले आगे। आँखी ना देखे है, आँखी ना देखे है, नींबू। अरे राम रे। ये काजल बिजी तरह ही रे। अरे हमरे माई धरा भूत करा बा भूत। अरे कहाँ भूत करब रानी मोरे? जा रानी, हम जानत ना रहे चाची महतारी होई के तू ऐसन करबू ना। हम चाची महतारी होई के ऐसन तोहरे करे में लाज ना लाग। बतावा ई केकरे दुआरे मोहारे रखत बाटू? काहे ले जातू? काहे ना अपन बेटवा भतार पूत खा हमरा दुआरे लाके आपन भतार पूत खाई ले। लाज तो ना लाग तोहरे? तोहरे लाज ना लाग। हरदम जहाँ जाबू, हे चाची हमार घर देखा, हे चाची हमार भैंसे देखा। तोहन ई ना कह रे चाची महतारी हमरा किहाँ भूत परेत नैहरा से इहाँ उहाँ से लेके आवा, हमरा घरे घुसेड़ दा। ऐसे घुसेड़ दा, ऐसे। भगवान करे दुनू परनिया में ऐसे मुंडा फूटाई। ऐसे। ए, कहाँ से रहू, कहता थे? तोहरे जैसे तोहरे बाप दादा के नौकर है ना, वही बोला जिन, तोहरे मुँह में दही जमा बा। बोलता काहे न, बोला मामा। अरे का बोली चाची, हमें पढ़ा लिखाई बड़ा करा है। पढ़ाई लिखाई बड़ा करे है ना, बिहार तोहार, तोहार लोलवा इहे करावत, तोहार गज बा नेबुआ का असर करे बा, मजा चखाए अब दुनू मिला में। हाँ माई, चटाई दे हऊ, चटाई दे हऊ हमरे भतार। ए, चुप। चुप, चुप। चुप, चुप, का मामा? चाट लिहा ने मजा आई गए, मजा आई गए। जा हम अपन बेटवा भतार पूत खा माई, जैसे हमरे घरे खाई ले। आग लगाए हऊ नु, वैसे तोहरे घरे रोज डंका पीटा, रोज ऐसे ऐसे कह के खेला तू। हाँ, हाँ, काहे ना मैया? चाटत है, चाटत है, आँखी ना देखा, छुछ, छुछ माछर बा। जा कन चोदाऊ, लड़का से बेहतर है तू तो। तोहार पूरा सोरिये धोवाई जाए। हाँ, इहे चाहत रहू, तू देख ना, जतरा तोहरे आँखी में करकत रहा। ए, भाई, जब से आई उतरे है गाँव में, तब से तो हमारा आँखी देख नहीं आई। ये ना नाती चल निकल। निकल, घर चल। हाँ, चलो। हाँ, ले चल, ले चल, कहाँ थे, कहाँ जा? कहाँ जात हई? कहाँ जात हई? कहाँ जात हई? जाओ, बताए जात हई। हट, चली जाओ। आओ तो हमरे दुआरे कह दूँ माई। ऐसे, ऐसे, ऐसे। हमारे यही है। माँ, जब ना मामा चाट लिहा होई गया, मोहनी कह दे है। तोहरा ऊपर है, बची रहन, तोहरा ऊपर ऐसे मोहनी कह दे भाई। हमरे ऊपर हाँ, कह दे। उठा ले, ले। हट जाओ, अच्छा, चलिए जाओ। अच्छा, हम जाते हैं ना दीदी। हाँ, जा ना दिगाड़ू, जा। जा, जा था, जा, जा माई, जैसे हमरे घरे में करे हऊ ना, वैसे भगवान हे देवी माई, संझा बेरी माई, जा उनकर नाश कइ दुहू। हम संतोष करी, तू जिन करू, बताए देत हई, नाहीं त हम कबहू देवी देवता पूजबै ना कर। अरे, हम त भुलाइ गे, दहियरक नाती हमइ दीदी कहत रहा। बतावा, अब दीदी कहत, बिहान के मम्मी कही हमइ, त हम का करब, बतावा? जाहे के पड़ी ओझा बैद किहे, नाहीं त हमरे भतारे कमाई बिरता लूटी, इहे मम्मियवा चाहत रही। जा चाची महतारी उफर पड़ जाए, ऐसन भगवान केहू के चाची महतारी जिन दिहा, जिन दिहा। जा कंचोदाऊ भगवानऊ तोहऊ के ना लौकत रहा, हमरे भतारे के कह देस, तुहू असर कइ दिहा तुरंत। शीतला माई जैसे उन हमरे भतारे के लगे न तोरे छाँव में हम हई, उन कभो अपने भतारे के छाँव में न रहै। जात हई ओझा किहाँ हम ही लागे। माता रे हो भाई।